या, लागत चिलमिया बरी गए। का साहब? एमन भाई? का बड़ा घुंघरू लटका बाटे दुइ ठे। अब बताओ समस्या, ता कौन कौन समस्या, बताओ फटाफट। साहब, इनका सारन का कड़ी से कड़ी सजा दीन जाए। और हाँ, जितना लागे तोरे मुँहे फेंक के मारबा। का फेंक के मारबी रे? अरे साहब, कुछ ना, पैसा, पैसा, लेकिन इनका सारन का कड़ी से कड़ी सजा दीन जाए। ये सारे मारे हैं, हमार जियब मुश्किल कर दिए हैं साहब। हाँ। ये इतना सातिर चोर हैं कि हमरे रहते हुए भी दुकानिया में चोरी कर लेते हैं, हमरे आँखी के काजर काढ़ लेते हैं, हमें पता ना चलता है। अच्छा, तोहार समस्या बहुत बड़ी बाटे, एकरे ताईं तुम्हें मोटा पैसा खर्च करे के पड़ी। अरे साहब, कितना लागिला, निकालो जेबी में से तू। कबे गरम गरम जनात रहा बे एकरे अंदरवा। अरे साहब, सॉरी, वो का ना कि गलत जगह हाथ डाल दिया। हमार जेबिया फाट गया और चड्ढी पहने ना ना। अबे साले। अच्छा। अरे साहब, ये वाली जेबिया फाट गया, लेकिन हाँ, एमन बा, एमन देख ले। एमन बा? का बड़ा घुंघरू लटका बाटे दुइ ठे। अरे साहब, लागत है हमका इहो जेबिया हमार फाट गया है। अरे साहब, ले पकड़ा, हमारा फोन गिरो रखा और जल्दी चल, नहीं वो सारे भाग जाइए। चला। अरे साहब, वहीं के दूर पर जे हमार बात माना, यहीं कहीं चापे जल्दी पहुँचा, नहीं भाग गई। साहब, ये घर है। ये? के आए हो? के आए हो? अरे हम पुलिस वाले ही। अरे पुलिस वाले हैं तो हम का करी? अबे साले। अरे बहरी निकरा, कुछ बात करे के बा। पहले बतावा, कई जने यहाँ भैया? हम? हाँ। हम तो तीन जने ही। तो आपस में बात कर ले भैया, हमरे पास टाइम ना है ना। अबे साले, बाहर निकल, तुमसे बात कर, निकल बाहर। अच्छा, हमसे? हाँ, बाहर निकल। अच्छा, तो यस बोले के चाही ना। अब नींद हमारा पूर भाई। मच्छर हल गयो का? जाइए। नमस्ते, नमस्ते सेठ। वाह बेटा वाह, पहले चोरी, ऊपर से सीना चोरी। मतलब हम समझे ना साहेब। तू इनके दुकान में चोरी कइ रहा हा? हैं? साहेब, चोरी? हम कहाँ चोरी करन? हम कहाँ चोरी करन साहब? हम ना करे रहन साहब चोरी। कई बार? हैं? कै बार करे रहे रे? तीन बार चोरी कर चुका है मेरे दुकानी में। नहीं साहब, गलत कहा था। साहब। हाँ, बोल। चोरिया साहब हम एक्के बार करे रहन। तो? लेकिन दुइ बार मतलब एकरी तागा रहन ना कि मतलब हमार कहीं से कलर सही ना, दूसर कलर लावा, तो बदले गए रहन। अच्छा बेटा, एक्स्ट्रा दिमाग लगावे लागत है, हैं? अच्छा बेटा, चला ता थाना में गांड काटे चला। नहीं, नहीं साहब, ये गलत काम है साहब। नमस्ते। अच्छा, तो पहले ये बताओ थे चोरी काहे करा थे? चोरी? हाँ। ई बढ़िया बात करा साहब, यस बोले के चाहिए। अगर हम चोरी न करी ना, चोरी करी थे, करी ताए आपके नौकरी के ताए, आपके बीबी बच्चा परिवार के ताए करी थे चोरी हम। अपने ताए थोड़ करी, अपने ताए करी थे मतलब, अब आपो के ताए करी थे, बात समझते हैं ना साहब। मतलब हम चोरी न करबे ना, तो आपके दुकानदारी कैसे चली? एमा हमार कौन फायदा बाटे रे? अरे फायदा नहीं ना, अबे हमका पकड़, मतलब, अबे हमका पकड़ के ले जाइए आप, फिर आप 2-4 हजार लइहे, फिर हमसे एनओएस लइहे, नौकरी, तनख्वाह अलग से लइहे, तो आपके दुकानदारी सही चली ना? बात ना समझते हैं साहब। समझदार मनई है तू तो। हाँ। ना? अच्छा, तो पहले ही बताओ, सेठ के रहते हुए सेठ दुकान से चोरी कैसे कहे? का साहब मजाक करता है? अरे साहब, आपके नौकरी अच्छी है, सैलरी अच्छी है, तो आप मतलब सीखे का जरूरत है? साहेब, ई कब्बे दिमाग के दही करे आ, कहते तो कनवा काट लीन जा। नहीं साहब, कान न काटा साहब, नहीं आंधर हो जाओ। कैसे आंधर हो जाए अभी रे? अरे साहब, कनवा कट जे तो चश्मा तोरे बाप के कनवा में लगउबे। अच्छा, यहाँ रे। हाँ साहब। तोसे थोड़ा बात करबे, हिरिया। कौन बात करे का साहब? अगर तू सोचत हो तुहैं बचाए ले जाई, ते करे ताईं तुहैं हमार जीभ गरम करे, मतलब गरम करे के पड़ी। अरे साहब, एमन कौन बड़ी बात है, तुरंत गरम कर दें। अरे रुका। उठाइए ना। गरम करे कौन बड़ी बात है? हाँ सर जी। हाँ, हाँ। हाँ सर, आ रहे हैं सर, आ रहे हैं सर, सर, एक चीज़ सर देखने आए थे। अच्छा सर, अच्छा। अच्छा सर। ये का जी सारे? का साहब? या, लागत चिलमिया बरी गए। का साहब? कौनो दिक्कत है क्या साहब? हैं? ठहर जा रे निके। का साहब? तुमसे सारे कहा जेब गरम करे, तू सारे पूरा आगी लगा दे जेब में। चल, चल, तो साहब, अपने कहे जो ना साहब, चल। जेब गरम करे का। चलो, तुम्हारे पेल के शहीद कर दी, चला। नहीं साहब।